कंडा लइले भैया, हाँ, 1800 रुपये सैकड़ा। आवा, आवा, आवा जा, आवा, 1800 रुपये सैकड़ा। बस लइ जा, लइ जा, तोहार मेहरारू खुश होइ जाए। हाँ भाई, गैस ना मिलता है तो हमारे पांडा कंडो लेके आए लगावे बिना। हाँ, आवा, आवा, आवा जा भैया, आवा जा, आवा जा, कंडा लइ जा, बराबर कंडा लइ जा। इतना तेज बरे समझ ला, भगोला फाड़ जाए सार। हाँ। का बताई सारेन के, जितना ग्राहक आवत हैं कंडा के, सारेन के कंडा के दाम सुनते ही मार गांड फाट गई। एक काम करते ही, हमका लागत ज्यादा बिचाए ना इस तरह। हाँ, चलते ही अब कंडा के दाम उतार दी। हाँ, घटाइ देते, चलते अब 1100 रुपये सैकड़ा बेचब। आओ भैया, कंडा लइ ल्या, 1100 रुपये सैकड़ा, रस्ता मा सस्ता में, नहीं तो बिक जाए तो फिर पछतावो करबे। हाँ, आवा जावा, रस्ता मा सस्ता में 1100 रुपये सैकड़ा कंडा। महाराज प्रणाम। खुश रहा जजमान, कैसे बहुत हिलत हा हो? अरे अब का बताई, बुढ़ाई दाव आइ गया तो हिलब डुलब तो हवे ना। हाँ, बात तो तोहार सही हटे। ई बताओ कैसे चला? आए रहे कंडी ले। कंडा लेबे? हाँ। कितना चाही? कैसे न दे दा महाराज? वैसे जानता है, अबे तक तो हम बेचत रहे 1800 रुपये सैकड़ा। अच्छा। लेकिन हम सोचे कि भाई गाँव मनई हैं सब, हाँ। रेट डाउन कर दी, अभी 1100 रुपये सैकड़ा बेचत है। 1100 रुपया सैकड़ा? हाँ। महाराज, तू तो बड़ा महंग देता। अबे महंगा है? और का महाराज, अगर हम गैस ले ली तो कंडा काहे ले आई? हम तो कंडी के भाव सस्ती या तो कंडी ले आइ गे। एक ना जानता है, एजेंसी कितना बंद हो जाता है, गैस ना मिलता है लाइनों लगाए पे। अरे तो महाराज, कुछ सस्ता कइ दे, इतना महंग तो कहाँ ले पउबे हम बुढ़वा आदमी। अरे भैया, सस्ता ना हो पाए, हाथ जोड़त ही, सस्ता ना हो पाए। तो कैसे न देबे हमका? हाँ, तोका 1100 रुपये सैकड़ा देबे। अरे कुछ सस्ता लगाइ दिया, दुई परानी यही खाए खाती। अरे दुई परानी हो, चार परानी हो, जइ परानी हो, तइ परानी खा, लेकिन भाई 1100 रुपया से कम ना हो पाए। चला फिर दइ दिया, का बताई, तू गरीबे के लूटत हा। हाँ, अब का करी, लावा, कितना देई? दइ दिया भैया, ये आधा। अच्छा, 50 ठी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। कौनी कदी मुहना बनाए यहाँ हो? वही मोहे भैया, देखा। हाँ। हम तो कहे यार, 200-400 लेबे। 200-400 कहाँ ले पउबे हम गरीब? जौन ले लेते हुए बहुत है। अच्छा, अच्छा। कहा था अबकी केका जितावत हा? अबकी केका जिताउब? हाँ। अबकी ये तो मोदी के भाई देबे वोट, हम तो हरदम देत मोदी के। चुप करा यार, मोदी, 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 जहाँ देखी मोदी, कब से जितावत हा मोदी। मोदी का अबकी जिन जिताओ, अबकी जिताओ महात्मा गांधी का यार। पगला यह का बुढ़ाई ना तू? का बा? का जानी कई साल पहले मरि गए। मरि गए? उनका जितावे जाता है। अरे यार, हमका दिखान रहेन परसों यहाँ। अरे यार, काका तोका सपना में दिखान होइहैं गांधी जी। अच्छा। नहीं तो भाई नोटन देखे होबे तो याद होए तोका वही। हाँ, सही कहा था, हमारी याददाश्त बहुत कमजोर होइ गया है। हाँ, तो भाई मोदी के वोट देबे। अरे चुप करा यार, मोदी बहुत होइ गए। मोदी के अबकी हम ना जिताउबे ससुर के नाती का, अबकी हम जिताउबे दूसरे का, जाने। अब इहे अटे, बतावा, मोदी के आदेश के पालन तू करत हा, गैस नहीं पावत हा। अरे घंटा में आदेश का पालन करे उनका ही। उनका ससुरऊ मिल जाइए ना तो बहुत मारब हम, जाने। ओन ससुरऊ के देश का तुहिन के मिलबई करिहैं बुढ़ाई दाएं की। नाही, ओन ससुरऊ ना हिंदू मुस्लिम का लड़वावे में लागान, जात पात पे करत बस, और कुछ नहीं। बहुत बढ़िया काम करता हूँ, बहुत बढ़िया काम। घंटा हमारे बढ़िया काम करता है। तो अबहीं मारू होइ जाए उनकी, अगर हमारा नाम ले हमरे सामने तो। ज्यादा जिन बोला, ठीक है कि नहीं? अबहीं भले हम यहाँ कहाँ पता ही लठिए से मारब हम तो, काहे का जान लिया। चुपचाप ऊपरी ले आए ही, ऊपरी दइ दिया हमका। हाँ। ठीक है। ठीक है। मोदी का नाम हमरे सामने लाई जिन लिया। लावा माए ऊपरी दे तू हमका, जाई, बहस करे लागत है फालतू। ठीक है, कंडा ना बेचे हो तो भाई हम तोका बताई दम। अरे तो फिर हाँ। वही जवानी के फिर दिन याद आ जाए, फिर ऐसे ऐसे मारा हो ना। ले, ले जा। रुका, रुका, रुका। पहिले पैसा द्या। अरे देत ही, भागत नाही यही हो। हाँ, तो जैसे लागत भाग जाबे बुढ़ाई तो हम भाग लेबे, तू सोचता, हाँ? कितना जने आइए कहिए, "भैया हम गरीब है, तइन दइ द्या।" जैसे बोरिया में डाइए सारे निकल नहीं है। अरे हम ओहमा के आदमी ना वही भैया। तू बहुत बड़ा चूतिया, हम जानत ही। या, हाँ, तो नहीं काम करता है। जात हम महात्मा गांधी के सरऊ जितावे। अरे, यह बाटेन महात्मा गांधी यार। एमा हम सोचे महात्मा गांधी खड़ा होत है। हाँ, खड़ा होत है। चला। आओ भैया, लइ जा कंडा। जा। लेकिन हम जितावत महात्मा गांधी का। हाँ, हाँ, जिताया। खड़ा होइ जा बस, हमार फुल सपोर्ट है महात्मा आपकी तो एक ये चार चार कॉलोनी बनवा देंगे महात्मा गांधी। और का? आसमानवा लौट के अइहैं तो। सरऊ बुढ़ाइ गया, हाँ, एक पैसा के दिमाग नाहीं बाटे। जात हम महात्मा गांधी जितावे। हम तो भाई मोदी जिताउब, हाँ, बहुत बढ़िया काम करत हैं। जौन सिलेंडर बंद कइ देहेन। गैस कहूँ मिलत ना भाई, माँ व्यापार बहुत बढ़िया चलत है। अब चलते हम, अब 1100 न दीब, एमा घाटा लग जाए। हाँ, अब चलते बेचब 1800 रुपये सैकड़ा। आओ भैया, आवा, कंडा लइ जा 1800 रुपये सैकड़ा, रस्ता के माल सस्ता में। हाँ, बस तनके वजन है। कंडो कैसे देता है? का भौजी? कंडो कैसे देता, कंडवा? अरे भौजी, ज्यादा महंग नहीं बा। तो? ऐसे 1800 रुपये सैकड़ा बेचा थे, तोहरे बिना 1500 लगा दे, दो साठ ज्यादा। अच्छा। हाँ, कितना दे भौजी? चाहत रहन हमका 100 कंडा। लाओ पैसा दे, वहीं तुरंत देता ही। आज हमरे पंडिताइन आज खुश हो जइहैं, आज उनके साथे पलंग टूटिन जाए। हाँ, पलंग टूट गया? आय? अरे भौजी से मजाक करत रहे। आज सोचत ही ना। अरे ढेर कंडा रहन है। कंडवा बिचाई भौजी जानती है, ढेर ग्राहक आ रहे हैं। पूरी पंडिताइन जा जइहैं का हुई? का होए का, खुशी रहिहैं। हाँ, बस खुशी मनाइहैं कि हमरे पंडित आज कंडा बेची जाए सब। कहा थे ये कंडो हमका फ्री में दे देते हैं। फ्री में दे दी? हाँ। कैसे दे? हाँ, लेकिन भौजी चली आओ कर एक आध दिन, है। अच्छा। हाँ, रात के दिन चली आओ कर मिले। अच्छा, चली आओ करी। हाँ, हाँ, भौजी। अबहीं मिल लिया। अबहीं समय ना आवा भाई, कंडा बेच ली। अरे, मिल लिया। अबहीं रतिया में चली आओ। अरे, आवा तो हमसे मिला ना। अरे बाप रे। पंडिताइन तू? हाँ, हम मिलौनू। तू हियाँ सबसे फ्री में कंडा बेच जावत हा। हाँ, इतना हम पात पात के एक साल से रखे रहे। का करबे तू सब, आए? अरे पंडिताइन फ्री ना बेचे, फ्री में एक्को कंडा ना देन। अब भाई हम बताए ना होते लग चले जाते। तू कहाँ चली जाऊ पंडिताइन? आए रहू तो मुँह खोल के आऊ, तू का ढाँक के आई गऊ? मिलौनू हम चिल्लात रहे, हम सुनत रहे, हम कहे जाए देखे के चिल्लात है। आज देखे सब ऊपरी के गया हो गया यहाँ। अरे सब बेची डाइन पंडिताइन हो, सब बेच डाई जानती है। हाँ। मिलौनू नहीं थे तो का हम इतना साल से ऊपरी बात के इकट्ठा कर रहे हैं। अरे। तू सब ऊपरी बेच डाया। अपने को दिला के तो बनोबे खाओबे। अरे पंडिताइन तू परेशान जिन हुआ, फिर पाथू ना तू ऊपर गया। भैंसिया तो बनी है, पाथब। अरे हाँ, भैंसिया ना गोबर चोरा के लेके आयो। हाँ, फैक्ट्री खोलब हो पंडिताइन, तू काहे परेशान? ये दुनिया दोनों परानी पाथब। तू बिलौनू पूरा लीप के धर देबे सब। गुस्सा जिन पंडिताइन, पैसे खूब कमाना ही। हाँ। लाओ दे सब दे, सब दे हमका। हाँ। ले, ले। वो ले, वो। अरे, तो हम और भी ले रहे थे खर्चा पानी। ऊपर ही हम पाते मेहनत हम करे एक साल से, पैसा ही लेंगे। चुपचाप दे दे रहा तो एक चप्पल और दे तो का। अरे भाई, गुस्सा जिन, अच्छा, अच्छा, गुस्सा जिन पंडिताइन, ले, ले, ले। अब रहाई दे, काहे बिना हम मेहनत करता ही, बलाए, बलाए, हमारे गटई फाट गई। नहीं, नहीं, पैसा हमका दे, तोरे पास में खर्चा हो जाए। बहुत किच किच करत हूँ पंडिताइन, ले, ले, तू और आग मुते आ। तू आवा घरे तो काम बताई दे अच्छे से। हैं? का करू? अरे अच्छा, अच्छा, खुशी में आज पलंग टूटे हो। मिलौनू आज तो होगा तो बड़ा बम पलंग नहीं। आवा तू। अरे राम हो, हम तो सोचे आज पलंग टूटे, पंडिताइन हमइन के तोरे लगी हैं। कौनो बात ना है, अब कंडा उंडा बेचब ना। हमरे पंडिताइन गरमा आनी है भाई, हमका थोड़ी न देंगे। भौरा के संग मिलाई कलियऊ, बगिया के संग माली।